बोलो माँ काली की। जीजी, एकदम बंगाली वाला रूप बनाए हो दादा। आज तो ऐसे वाला वो बोलती हो। जैसे बंगाली के, तो बंगाल का फेमस हो दुर्गा पूजा। तहार तो एकदम लागत बा बंगाली साड़ी पहिरे, बंगाली पूरा गेटअप है तहार, एकदम बहुत अच्छी लागत हो तू तो। ए, तू जनती नहीं, हम 4 महीना रही है कलकत्ता। हाँ, जब झिनकऊ के पप्पा वहाँ रहत रहिन तब। का करी, पहिले से कहत रहन कुछ दिन हमें राख दे, लेकिन नाई रहे दिहिन। वह समय नवरातम चलत रहा, तो वहाँ का कुल हमें नियमवा पाको बा। तो जनती हो नहीं, वो धुनुंची डांस हुआ था, ऐसे हथवा में ले रही है कुल माता जी के आरती उतारे के, धूप ऊप जलाई के, ओकरे बाद ऐसे, ऐसे, ऐसे। अब कैसे तुम्हें बताइए, वो का करती हूँ, मंगाओ ओकरे हैंडिलिया पकड़े वाला जौन होता है, नजरिया उतारे वाला, उहे वही धुनुंचिया डांस कइया था, वहर बाजी, वहर नचिया, वहर सब उड़ दुड़ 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 वाला कह के, ओकरे बाद ऊ लंबा सब खींचत है। अच्छा जीजी, हम्मा का पता कौन हम कलकत्ता गए बाटी, गाँव में जिंदगी भर माँ तो जिंदगी बीत जात बा, तो भाई भाई रही हो यार, बात तुम कुल पता बा। चलो बहिनी, ये पूजा पाठ होई गए बा, एक जने पीछे खड़ा बाटिन, अगोरता हिन कब हमरे लोग निकली, नाहीं तो बूढ़ा करिहे वहाँ बवंडल। तब और का करी, पीछे ना खड़ा होई, आगे खड़ा होए के हिम्मत बा तोहरे आगे? तोहरे आगे, आगे खड़ा होए सकी था? ना खड़ा होई तो वो जौन हमार बूढ़ा, हमार माई बाटी, अब कर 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 शुरू कर दी, उन्हन का लायो नहीं, उन्हन का लायो नहीं। अभी नहीं जानतीन कि उनका एक ठो पतोह बा, कितनी बार रहना बा। तू किहो अपन प्रवचन शुरू? तनिको बार तू नाय सोचतो कि का बोलत है, पूजा पाठ में तहार शुरू होई गया। चलबू कि यहीं 2 घंटा लगाए बाटी, वहाँ माई राही अगोरत हुई है। तोहरे लोगन का कुछ ओरावे नहीं करत बा कि पूजा पाठ खत्मे नहीं होत दादा, का जानी कितना पूजारिन बनी हो। जीजी, बड़कनू इतना अकतान बाटी कि मतलब नाहका आए नहीं लागत बा। काव कहबू बच्ची, काव कहबू? हमरे लोग जौने घरे बियाह होई गवा ना, कि जैसे फांसियो पर अगर लटके जाओ ना, वहू करती टाइम नहीं बा। ई तो भगवान का, माता जी का दर्शन हुआ। हमें इतना भाव भजन में हमार मन लागत है, लेकिन यह बूढ़ी के चक्कर में कुछ हम कह नहीं पाउत। एक तो हरदम का जानी कितना बेराम रहत ही, लेकिन बेराम नहीं रहती तो अस्थिलो नहीं रहती। बुलाओ ई रिक्शा, चलो। ठीक बा, चलो, मैं मिल जाई रोडवा तक, चलबू तब तक मिले, यहीं आई जाई। कहो मझिलका, तू चली गई उन्हीं के साथे? वह तो पुजारिन हइये हैं। जैसा लागत बा कहाँ के मंदिर के पंडा उंडा बन गए हैं। अम्मा जीजी जात रही तो हमहू चली गन भगवान का दर्शन करे, तो एमा कौन गलत कह दी हम? बिहाने अष्टमी हुआ, परौ नवमी हुआ, 2 दिन का नवरातम बा, तो कहूँ दुर्गा पूजा देखा न जाई? दीदी तनिका भाव भजन में तनिका मनो लागत है, बेचारो कहूँ गनो नहीं गए, बैठी सीधा भगते भागत भागी। यहाँ तोहार बेटवा इतना कर्कश शासन लगाए रहे, जो कोनो जवाब नहीं है। 2 मिनट में हम लोग आए हैं। कौन पूजा पाठ के अवतार लेती बाटी? 15 साल होइ गया है, अबे तक हमार वंश नहीं जाग बा कि हाँ, हमार लड़का वही बाप नहीं बना, कि एक औलाद का मुँह नहीं देखिस। बड़ी पुजारिन बनी है, पूजा करके कुल ये पाई गई है। अब हम चलते ये नवरातन बीते, तमाम बातचीत किहे बाटी, दूसर करब बियाह अपने बेटवा का। हम अपने बेटवा के निर्वसिया थोड़ो राखब हैं, इनका मुँह देखब खाली बैठ के। आखिर अम्मा, ये बताओ, हमारे यहाँ गलती कौन बा? हम कबो चाहेन है? हमार कौन कमी बा हमरे में? नाई भगवान, नाई माता जी सुनती हैं, नाई देती हैं। अब चाहे आप बेटो के बियाह करो, चाहे कुछ भी करो, का करब? लेकिन ठीक बा, जब मन कहे तौन करो। हमहू के कोने में शरण दे दिहो। जितनी तू केसस कहती बाटी, इनके बाती कोनो विरोध नहीं करती बाटी, ऐसे कैसे कहती हो बियाह करे देबू? तोहरे मन कौन गलती बा? ऐसे चुप रहबू ना, जिंदगी भर तुम्हें चुप रखा जाई। तू चुप रहो, 15 साल होइ गया है, अभी तक तोहार मुँह नाहीं खुलत बा ना, हम तो इतना बर्दाश्त नाहीं करब। नहीं बहिनी, चुप रहो, कुछ कहे का भाई कोनो फायदा बा? बड़ी बड़कवा हुआ, जौन करें वह सही बा। का करब, जब भगवान हमें ई दिन दिखाए न होते तो आज सब हमें ताना बोली मारत, दुनिया हमें बझिनिया कहत है। मैया दइ ना देती एक ललनवा, दुनिया ताना मारे ना। मैया दइ दा एक बलकवा, दुनिया ताना मारे ना। दुनिया ताना मारे ना, दुनिया ताना मारे। मैया दइ दा एक बलकवा, दुनिया ताना मारे ना। मैया दइ दा एक बलकवा, दुनिया ताना मारे ना। जीजी चुप होइ जा, तू काहे रोत हो इतना हपस हपस, काहे रोत बाटू भला? तोहरे में कौन गलती बा? जौन काहे बा तौन काहे, इनके तनिको भर अकिल बा कि काव कहती बाटी? अभी देखो नया बातचीत। हे जुल्फाहा, बहुत ज्यादा दीदी के ऊ ना बनो हमदर्द। और जौन कही तौन सुनो, अगर तू शांति से रहे बा, तो दू ठे लड़के हैं ना, घमंड ज्यादा ना दिखाओ, शांति से परी रहो। अम्मा ई लेकिन बहुत गलती बाटी, हम यह गलती का तोहरे हम सपोर्ट नाहीं करबी ना जानो, केतनो भी हुआ, जहाँ गलत बा तहाँ गलत बा। हम जानते तू मास्टराइन हो ना, तो तोरे बतिया बहुत आवत है। 10 जनी मिलके बैठ के प्राइमरी स्कूल में और काव करती पंचायत के अलावा, उनका सास काव की, उनका जेठान, उनका नंदी, उनका और काव की। तो मास्टराइन के दिमाग तो लगाओ थी, बोलो कम चटर चटर। अम्मा हो इतना प्रताड़ित की कुछ पावत ही, का मिलत बा? का नाती पुत्र तो कमी बा? मान लिया जीजी के नहीं बाटिन, लेकिन और का हम लोग के लड़के नहीं हैं? हमरे बाटिन, कई जीजी के बाटिन, सबके तो लड़के बाटिन। जीजी नहीं होते हैं तो का करें, हम कहाँ चली जाए? कितना देवघर देवता सब पूजत ही, उन्हें अच्छा लागत बा? अभी कौन नया शुरू की हो कि उनका बियाह करबो? इतना की मिल जाई? और जी आई ना चार लात मार के तब जाई। इतना घमंड नहीं करे चाहिए जी। जीजी सीधी साधी है, इतना सुनती ही, तब अम्मा इतना सुनाई लेती हो। दूसर के होत ना तो बैठ के रोत ना, सीधा आपसे लड़त। तू तो जुल्फा लड़त ही ना उनके संतिया, तू तो लड़त बाटी, तू देखो कर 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 जैसा लागत बा, सारी वकालत तोहरे ही अंदर भरा बा। हम दो चार लड़किन से बात किए बाटी, एक ना एक फाइनल करब। ऐसा हम थोड़ो अपने लड़किया का दुखी देखब। ककाटी का चाहे के रोवे, चाहे ना रोवे। हे माता जी, इस कौन गलती किहेन, इतनी बड़ी सजा दिए थी ओ माई मोर महारानी। अब बताओ, बूढ़ा हमरे पति दूसर बियाह करबे बाटी, बताओ महतारी। आल औलाद ऐसे नहीं दिहु, जो पति रहा वो छीन लेत बाटी, कौन इस पाप किहन महतारी? इतनी बड़ी सजा हमें मिलत बा। अब बूढ़ा जो जिद्दी ठान लेती, ओका काम कर बैठा थी, जो बूढ़ा नहीं सुनती, दुनिया केहू नहीं सुनती, भाई पटीदारे केहू, बड़े बड़का केहू नहीं सुनती, हमार सुनिए। हे माई, कुछ चमत्कार करो महतारी, हमरो उद्धार करो, जैसे सबका राक्षसन को बलि के सबका उद्धार किहु महतारी, वैसे हमरो उद्धार करो। सबके विपत्ति दिहे टारियो, हे मैया तू हमरो तो टारो। अंधन के आँख दिहु, कोढ़िन के काया, बाझिन के पुत्र दिहु, सबका तू माया। हमरो तू गोदिया सजाओ, ओ माई मोरी दर्शन दिखाओ। हमरो तू गोदिया सजाओ, हे मैया मोरी दर्शन दिखाओ। जीजी, अब फिर यहाँ बैठ के तू रोवत बाटी हो? ऐसा रोइबो ना, एक दुर्गा माई रही, वह अपने हक करती, यहाँ तक कि देवतन के हक करती कितना लड़ी है, और तू अपने हक करती ना लड़ पावत हो। नवरातम चलत बा, कुछ तो तू माता जी के सोचो उनके बारे में, कि वह अपने का दुनिया के हक के लिए देवतन से राक्षसन से लड़ी, सब देवतन के हक दी। और तुहू एक स्त्री होई के हर रूप बा स्त्री के अंदर, और तुम तो अपने हक के लिए नहीं लड़ी पावत हो, बूढ़ा से बैठ के यहाँ रोवत हो। सवेरे से ना कुछ खायो ना पियो, बैठ के दिन भर रोवत हो, अपन तबीयत खराब कर लियो। उन्हें का करना है? उन्हें सुनाना है, जौन कुछ करे के बा तौन करिहे अपने मन के। तो जब तक तू नहीं बोलबू, मान लिया हम लोग बोलते, केहू बोले, कोनो फर्क नहीं उन्हें पड़ी। लेकिन करती तू अपने हक के लिए लड़े के पड़ी। आखिर बतावा बहिनी, हम का करी, कहाँ जीव खोए देई? अगर इनका दूसर बियाह बा तो हम जियब नहीं, इन्हीं देख के हम जियत बाटी। का करी हम? हम बताओ केकरे सहारे जियब, कहाँ जाब, केकरे साथे हम रहब? तू कहूँ ना जाओ, तू कुछ ना करो, तू ना चिंता करो, फालतू के कायरता वाली बात ना करो। अपने हक के लिए लड़ो।